मुट्ठो धरा। अरे बैलडी नहीं है, कहाँ धरते हैं कंप्यूटरवा के ऊपर, हाँ बस। प्रधान बहुत एक दिन कहीं जा अंगूठा साफ करे तो जाए के जगत में रगड़िए, अंगूठे कट गवा। फिर अब ना लागत हटावा नहीं। तो नहीं लागत है। सोवत है ये। ए, सुनबे? हाँ, का रे? आ तू सोवत है, राशन मिलता है, सब गाँव वाले सब राशन ले आए हैं, तू राशन वासन लावे न जाबे? अरे प्रधान कहे यहाँ जो ना एक महीना बाद मिल जाए, अपन राशन कार्ड बन जाए। 5 साल से प्रधान के पीछे लाग रहा, काव केहे तोहका प्रधान? वोट दिए एक बार, प्रचार करे एक बार, रात रात दौड़त रहत है। अरे कहे तो वहाँ ना एक महीना बाद मिल जाए। कैसे कहे यहाँ? चला तू, हम बताई प्रधान के लगे। चला उठा। अरे नहीं उठा, अरे, बताई। उठा, चल। अरे यार, दिमाग खराब करे। कहे के लेत नहीं, इनका साफ करे, हाँ। अरे प्रधान साहब का जो ना है, जब से तोरे यहाँ प्रधान तू कोटो ले रहा ना, तब से तो और ना, तो जब तोरे यहाँ नहीं पकड़ता, इनके कोटेदार यहाँ पकड़ता हम बढ़िया। ये भैया जानता है, ये हमा एक्को तोहरे यार, ये झारिन नहीं रहता का? एका जा साफ के फिर से। ए प्रधान। हाँ, का? 5 साल से तोहरे पीछे जौन रहा दौड़त रहत है, रात के दिन प्रचार करत है तोहरे साथे। हाँ। अब कोटा पाई गए तो तू हमारे, अब जौन है 5 साल से नावे नहीं डलवाया है राशन कार्ड में। राशन कार्ड में तहार नाम पड़ गया है, इनसे हम कहे रहे भैया एक महीना रुक जा, तो हम कहाँ बन के आई गए। अरे प्रधान जी, इनका बताओ तो एक महीना लागे भाई। ऐसा है, इतना दिन होइ गया, एको पैसा का राशन मिलत ना है ना। अच्छा तू उठा तो हम बताई कैसे राशन बांटा जात है। उठा। का है? उठा, नहीं उठा तो बताई हम। ई का होता जबरदस्ती? हाँ उठा बा, चलो। का हुआ करा होता है? अरे हम का करी यार, तोरे जाति सब कुछ होता है प्रधान जी। एमा तोहार कहूँ नामे नहीं देखाता है, ऐसा है। तू प्रधान खिया से एक बोरी गोहूँ लइके चला, जब राशन में नाम डली है राशन कार्ड में, तब जौन है देखा जाए। चला उठावा बा गोहूँ लइके चला। अरे यार, प्रधान तो गजब करवा दे। अजीब चीज है, पाई जाता है। ए, हे भैया। लेके चला। शिवशंकर, हे भैया, अरे यार, हमरे ये एक बोरा है भाई, गोहूँ बस ये खाइन कहा है। जब राशन कार्ड में नाव पड़ जाए, तो फिर जौन है देखा जाए। अरे, बड़ा झंझट है, तू प्रधान में कहूँ दिग मार हुआ, रात बिरात हो, लेटरिन पतली पड़ती है, चला ओकरे इंजेक्शन लगवावा। तीन बोरा गोहूँ उठा लइके वे सुकई, उनके भीड़ पड़ी रही, उनके माई की तरह ही रही। अरे का हम सब का कर पाथर चबाई? प्रधानी तो इतनी बेलन, तू काहे बैठा है लील गा? तू जा अपना गुट्ठा पकड़ के आ। बड़ा सारा लफड़ा है, का भाई देख ले यार। प्रधान भाई, हमारे देखा भाई, नहीं तो यही तरह का बताइए ना, तू हमरो रतन वही तरह करे, कतो लागत नहीं, ठीक है। अरे रुका यार। पूरा खोल ले रही बेउरवे, तो बतिया हमें कोई नाम ही नहीं ना लिस्टिया में। अरे तो पढ़ी लिखी रही, देख ली, अब हम अनपढ़ हई, हमका का पता है, मैं तू हमका बताओ, तो आज फिंगर नहीं लगता भाई, हमरो देख ले प्रधान ढंग से। हम उनके यहाँ लेत रहे कोटा पर। क्या करे हैं? अरे फलाने कोटेदार जो रहे हैं, अमरनाथ। ऐसा है, उठ लिया नाम आओ, पर ये भैया जो हम बतावत है, पर ये तो रसनवा हम आए। रसनवा मिला है, फिर कहीं ना लेब्या। अब की वाला जो सब लेके गए? मिले एक महीना बाद। भैया, हमका उबिया जे है, मूड़ का हाथ दे मारी, कहा ट्रेन के पटरी तो प्रधान भाई, हम ले जाके क्यों लेके गए हैं? कहाँ जाते हैं? हमारो राशन है। हम एक बोरी खाऊ का। हाँ, लग जा। लग जा, सारे हम घर उठा लिया था जी। लग जावे कर प्रधान, जब हमारा हिस्सा है ना। एक बोरिया वह उठा लेंगे, एक बोरिया उतारे का, हम सारे हियाँ गाँव रखावे है, वही प्रधान बन के सबका राशन अटाई। बड़ा साला कोटेदारी में प्रधानी, हम कहा कि आत्महत्या न कर ली। ए दुर्गा मैया, हम कान पकड़ा था, उतर बैठा था। एक बीघा खेत उठा लिया, एक गेहूँ उठा लेंगे, एक गेहूँ। आज के बाद हम लड़बे न करबा करी प्रधानी। जय राम जी की कही। का नहीं और कोनो, तबे दुई बोरा गेहूँ का है, गाड़ी घोड़ा कोनो दिखे उठा लेंगे, बड़ा लफड़ा है।